हमें भतीजा चाही। अरे दादा, तो होइ जाई तब खिलाई और का। होइ ना जाई। हाँ। कइ लियो। जलेबी आराम से। हथवा पकड़ लियो भैया। आओ, आओ। देखो काकी, आराम से आओ। ए सारे, ए, यहाँ। का पप्पा? ये ऐसे कब तक रही रे? का कब तक रही? 3 साल सार तोहरे बियाहे का होए गवा। ये बताओ, वंश वंश आगे बढ़ी कि ऐसे रही रे? कोशिश करी थे, नाहीं होत तब का करी? गांव भर में नाक कटाए लिए तो सार। का नाक कटाए ली थे? गौवा भर कहत है इनका लड़का नामर्द है। नामर्द है? तो? गौवा वाले जानत है सारे कि हम नामर्द हन? अब सार मने साक्षात देखात है तो मने जाने वाली कौनो बात ही? का साक्षात देखात है यार? अब कोशिश करी थे, नाहीं होत तब का करी? भगवान देते नाहीं है। तोरे ऊपर का बताई, खून खौलत है हमार, खून खौलत। खून खौलत है? तुमका इतना इमरजेंसी काहे का है? इमरजेंसी का है? 3 साल होइ गवा सार, न के रास्ता चलो तो सभी टोकत है, का हो कुछ भवा? तो कोनो जरूरी है कि सबका जवाब दियो? तब अब मुँह लुकवा के भागी मेहरुआ निहाई। मुँह लुकवा के भागी। कोशिश करी थे, जब होइ जाई तब बताई। होइ जाई तब अपने जान परी बताइबो का तू सरऊ? अरे समझा करो बात के यहाँ, जब बतावे लायक रही तब बताई, होइ जाई तब तो जानिन पइबो। जाओ तू, जाओ ना उजागर कइ देबो ऐसे हमार। ना उजागर कइ देबो। गांव भर में हगन धुआया हो ना पूरा हमार। तैयार भयो? कहाँ जाए के है? जाए वाए क नाई मन कहत है। दवाइया चले के है भाई, आज एक हफ्ता होइगा। अरे, वो हमहू जानी थे दवाइये का, लेकिन तो जौन घर में हुआ था, हमहू जानी थे, ठीक है? हमरे वजह से कितना बोला जात है। अब बोला जाइत है, हम सही थे, तू काहे परेशान होती हो? दुख नाई हुआ था, गाँव वाले ताना मारत ही। ते बोड़िया गाँव वालन के यहाँ लेके काव चलत ही? जब हम नाई कुछ कही थे, तब तू गाँव वालन के यहाँ काव लेके चलत ही? ना बप्पा कहाँ है? बप्पा बहिन बोलत रहे, हम सुने ना। बप्पा बोलत रहे, ठीक है, लेकिन वह हम्मे बोलत रहे, तुमका तो नाई बोले गए हैं। अरे, तब वो दुखा तो हमहू होत है, सुनी थे तब। चलो दवाई के यहाँ तब बताई। चलो, कहत हो तब का। तो मुदीर, का भा काका? ऐसा ही दोष लगाए हो लाइन पर लाइन। तब का करी बताओ? अरे कम से कम फुर्सत ले लियो कुछ दिन का, अभी सार सलिए भर भवा, एक ठो पैदा कियो, दूसर नंबर लगाए दियो। जमाना बदल गया, जाने? का बदल गया? का बदल गया सारे? आजकल के लड़कियन के पास सबर ना है। हाँ, सबर ना है सारे, वही में जाओ घुसर मर जाओ, सबर ना है। अब हंटरवा? का काका? अरे तुहू मनई हो, पढ़े लिखे हो, सक्षम हो ससुर, बताओ तीन तीन ठो खेलत है, चौथे फिर नंबर लगाए दिहो। तब का करी, ऊपर वाले दियत हैं तो हम लीत है। ऊपर वाले नाई दियत हैं, ये कहो कि हम बिल्कुल छुटकारे नहीं लिया चाहित है। बा काका, ऊपर वाले का सब करम है। अच्छा तो एक बात बताओ, पूरे गउँवा वाले के ऊपर ऊपर वाले करम है। हाँ। अब बाबूलाल के पतोहिया काहे नहीं करम बरसावत हैं हो ऊपर वाले? पता ना, उनके लड़कवा जान सकत है ना, सारे में कोनो कमी हुई। भाग सारे, 3 साल होन जात है, बताओ भाई, कुछ जनात ही नहीं भैया। 3 साल होइ गया, अभी कुछ नहीं भे। कुछ नहीं यार, गउँवा भरे में एकदम भात नहीं चुरत है कि बताओ, लागत है कि मेहररुए ओकर बाँझ ही हो। काका काहे के परेशान हो, होबे करी कही हो। अरे सारे, 3 साल हुअन जात है, जानत हो, 3 साल। समय तो बहुत होता ही होने जात है, का करबो, लेकिन यस करो ना, ना होए तो उमरदार तू ही हो, जाके बाबूलाल का समझाओ, कुछ इलाज करवाए लिए। अरे भैया, हमरे समझाए इलाज कराए ले हैं, उनके लड़कवा करावत है, लेकिन कुछ फर्क ही नहीं परत हो। तो लड़कवा उनके पतोहिया करावत है ना, अपान तो करावन ना, कौन पता ओकरे में कमी हो तब। ए बात अबही तू सही कहो दोस्त, आजिन तो जाब, आजिन जाब, पूछब हम भैया खदेरुआ से कि केकर दवाई करावत हिस। तू मर्द होई के तू कहबो हमरे में कमी है, कहबो हम बानासुर हन ना, तो उ नाय कहत होई सबसे मेहरुआ के दवाई कराए ढारत होई। ये बात, ये बात, और ससुर बताओ, पूरे गांव भर में बेइज्जत होन जात है। तब? अब हम जाइत है यार, बाबूलाल हमार हितैषी हुआ यार, जाके बताई दी भाई, उहो के अंगना में यार कम से कम किलकारी गूंजे। हाँ, जा सही बाबूलाल काका, सही है, सही है। जा बाबूलाल काका से कह दियो कि कुल पतोहियो पे ध्यान ना दिए, लड़को पे ध्यान दिए। अरे यार, हम कहब तो बाबूलाल कटिहे ना हमार बात हो। हाँ, तब और। चली थे हंटर। हाँ, हाँ, जाओ बताई दियो काका। ठीक है, चलो हो हंटर भाई। हाँ, चलो। निकरबो हो, निकरो, टाइम होत है। बैठो। जल्दी हो भैया, कमाए। कमाए? हाँ। अब और कहाँ जात हो बाबू, गाड़ी वाड़ी सजाए, का बात है? ऐसे कमाओ, कमाओ, कौनो दिक्कत ना है, जौन हम बचाए कुचाए रखे हैं ना, सब लुटाए दियो। तो यार पप्पा हमेशा जहर उगला करत हो। जहर उगला करी थे, वैसे काम है तोहार है बच्चा, ठीक है? कमाए कमाए घर भरो, जवन बचाए कुचाए रखे हैं ना, सब लइ जाओ, लुटाओ, फूको, जाओ। निहाल किहा गाँव भरे मइहाँ हमें भैया। अरे खदेरू भैया। का काका? कहूँ मंदिर उंदिर जात हो का? नाही काका, मंदिर में नाही जा रहे हैं, इहै दवाई के जात रहे हैं। अच्छा अच्छा, तबीयत खराब है? तबीयत नाही खराब हो, वही जानत हो। अच्छा अच्छा अच्छा, वो तो महीन बात है भाई। तो एक बात बताओ, खाली दवाइये करावत हो कि कुछ फायदो है हो? अरे फायदवा मिलत है, लेकिन अब का बताई। अरे अब ऐसे कैसे मिलत है भाई? दर दवाई कराओ तो ओकर फायदा देखाए के चाही, तब रुपया पैसा फूका जात है हो खदेरू। मिली, डॉक्टर कहे हैं कि होई जाबो कामयाब, कौनो दिक्कत ना है। अरे भैया, कुल डॉक्टरन के ऊपर ना डिपेंड रहा हो। तब केकरे ऊपर रही? अरे भैया, कुछ भगवानो के दुआ कइ लियो, कम से कम मंदिर उंदिर के चक्कर काट लियो, नहीं कहूँ ओझा ओझा के देखाई लियो। मंदिर पे जात आवत ही भाई, अब ओझा क तो नाई देखाए नहीं कहूँ। अरे तो ससुरो अपनो चला जाओ, कौनो जरूरी है कि अकेले बेचारी वही जाए? अरे तुहू चला जाओ सथवा म। ठीक है काका, और का? ना ऐसे भंछबो पूरे गाँव तोहरे बाप का नाक कटी जात ही, जानत हो। बैठो। चलो बाबू, हमार मतलब रहा खाली तोहे बतावे। देखा तो कस मजा लियत हैं गाँव वाले। चलो इनहू डॉक्टर के यहाँ देखाई ली भाई, होइ सकत है यहीं से फायदा होइ जाए। हाँ, हाँ, देखाई ली। नाव तो बहुत है इनके। आओ। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब, हम लोग बहुत दूर से आए रहे, हाँ, हाँ। तो सुने में यह आवा कि आप घरे 10 बजे तक देखा जाते हो, ओकरे बाद में यहाँ आप हॉस्पिटल में देखे। हाँ। हाँ। तो वही चीज थोड़े समस्या है, देख क्या दिक्कत है? ये हमार धर्मपत्नी हुए, इनके बच्चे नाय होत हैं। हाँ, हाँ। तो लगभग 3 साल अलग दवाई करवाए ना, वहाँ से फायदा नाहीं मिला, तो हम कहेन कि आपके लगे दिखाई ली। लोग बहुत बताए नहीं आपके बारे में यहाँ। हाँ, तो मासिक वासिक बराबर आता है? अब पूछ लिया जाए। मासिक बराबर रहता है आपका? हाँ, सब सही है। और सब सही है? हाँ, सही है। चलो, कोई बात नहीं फिर। तो भैया, ये दवा ले जाओ, ये इनको दे दो, अगर थोड़ी बहुत कमी होगी तो वो पूरी हो जाएगी। और इससे खून बनेगा शरीर में। अच्छा, अच्छा। जैसे एक बोतल पीने से 1 पॉइंट खून इसमें बन जाएगा शरीर में, और इसमें जो कमी होगी शरीर के अंदर, वो पूर्ति हो जाएगी। ये वुमेन केयर है, इसको 20 ml सुबह, 20 ml शाम लेना है। इसको भी 20 ml सुबह और 20 ml शाम, इसको भी लेना है। तो फायदा हो जी डॉक्टर साहब? फायदा पूरा हो जाएगा। मने गारंटी है आपके? हाँ, गारंटी है, हो जाएगा भैया। तब ठीक है डॉक्टर साहब। हाँ, हाँ। दे दिया जाए। ठीक है। कितना पैसा हो गया? और इसको मतलब एक टेबलेट ये सुबह शाम खाना खाने के बाद इसको लेना है। अच्छा, अच्छा। एक एक टेबलेट इसको देना है आपको सुबह और शाम खाना खाने के बाद। हाँ, टोटल 900 रुपया हुआ भैया। 900? हाँ। रख लियो दवाई, रखो। डॉक्टर साहब, स्कैनर लावा जाए। ले जाए, स्कैनर लिया जाए भाई। 900 बतावा गया है ना? हाँ, 900 रुपया। देखा जाए, पहुँच गा? आ गया पैसा। ठीक है डॉक्टर साहब, चलो। नमस्ते सर। नमस्ते डॉक्टर साहब। भैया सुनिए, आप बैठिए। हाँ डॉक्टर साहब। भैया, हमें लग रहा है कि आपके अंदर भी कुछ कमी है। हाँ, तो डॉक्टर साहब, हमरे अंदर कौनो कमी ना है। लेकिन हमारे कहने से एक दवा, ये फाइटोग्राफ ले जाइए। हाँ। अगर इसमें आपके अंदर कहीं स्पर्म की कमी होगी, तो वो पूरे हो जाएंगे। इसको भी आप 20 ml सुबह, 20 ml शाम को लीजिए आप। अब ठीक है डॉक्टर साहब, आप राय दिए तो एक बार ट्राई करे ली थे, का दिक्कत है? हाँ, ले जाइए इसको भी। कई रुपए का ई? 1200 का है। 1200? हाँ। वही नंबर पर भेज दी? हाँ, भेज दिया जाए उसी पर। कौनो मेर के फायदा होइ जाए। नहीं, तो फायदा हो जाएगा पूरा। बहुत परेशान हैं डॉक्टर साहब, गाँव गढ़ी में यहाँ सब। अरे, जिसके 10-10 साल से बच्चे नहीं होते हैं, उसके हो जाते हैं। हाँ। ठीक है डॉक्टर साहब, पहुँच गा। ठीक है जी, ठीक है। लागत है अब दुख खतम होइ जाए मेरे सबसे। हाँ, लागत तो है। दवैया समझे हो कैसे खाए के? हाँ, हाँ, समझे है ये। हाँ। का पूछत रही डॉक्टर बुलाए के? अरे, वो हमहू के यहाँ कुछ दवाई दीनी, कहिनी कि खाओ, फायदा करी। अच्छा, अच्छा। घर से निकल लिया करिहैं, बैठ के सत्यार घर रखाओ। दिमाग खराब किया रहत। जय राम बाबू। जय राम, जय राम। का हाल है बाबू? कुर्सिया ले लो, बैठो। अरे कहत रहन, खदेरुआ कहाँ गवा हो? तनी काम रहा ओसे। कमाई गया है बाबू। कमाई गवा है तो बतायो ना यार कि परदेस गवा लड़का तो है। परदेस ना कमाई गया है बाबू। हाँ। वही मेहरुआ के लेके गया है। अच्छा, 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 घुमावे ले गए हैं, आय? अब घुमावे लेन गए है बाबू, का तोसे छुपावे के, जनते हो। अरे तब एमहन कौन बात है? ई नाहीं कहते कि डॉक्टरी देखावे ले गए हैं, तब कहते हो कि हुआँ कमाई गवा, ई कौन बात हुआ? अब भैया कमात हइये हैं, देखत हो 3 साल होइ गवा, लेकिन बस बैठो मैडम जी चलो दवाई, बैठो मैडम जी चलो दवाई, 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 जौन हम कमाए रखे हैं सब उड़ावत। अरे तो बाबू इतना गुस्सावा नाहीं जात है, देखो अब उनके बेचारेन के हाथे में थोड़ी ना है भाई, दई नाहीं सुनते तब ओका खत्ती वही दुई का करें। भैया वही दुई का करें, लेकिन बोली ताना हम तो सुनित है गौवा भरन के। बात तोहार सही है भाई, देखो गाँव में नवा नवा पतुआ आई, सबके लड़के बच्चे होइ गए, लेकिन तो भाई अब देखो दई देनी के जानत है भाई। अब यही पाए वो घर में घुसरा रहते, अपना बहरे कहूँ जाते नहीं तो उसे क्या कही भाई? बात सही है, लेकिन हम ई कहत रहेन हाँ। कि खाली पतोहिया देखावत है तोहरे साथ, कह दो कि अपनो जाँच वाँच कराई लिए। अब भैया रोज भाग रहत है, का पता आपन दवाई करावत है कि ओके करावत है। भाई देखो, गाँव के होए के नाते हम एक ठो राय दीत है कि कुल गलतियाँ पतोहिया में नाहीं होइ सकत है, होइ सकत है ससुर कुछ गलतियाँ तोहरे में होए तो। हाँ, ये बतिया तो सही है बाबू। हाँ, तो ये आवे और डांट के कह दो कि ससुर अपनो जाँच कराई लियो। हम तो कही, ठीक। हम तो कहित है ना होए कहूँ ओझा ओझा के देखाई लियो। अब भैया आवे दो घरे तब कुछ सोची और बताइत है। ए, बताओ, बूढ़ बुजुर्ग तू हो, तू ना समझाइबो तो क्यों गाँव वाले अइहैं समझावे? बतिया तो सही है भैया, लेकिन आवे दो अब लौट के तब। चलो ठीक है बाबू, अब चलित है। चलो बाबू। काहे से ना आइन रहा तो भाई नहीं है भाई। अरे ठीक है, कौनो दिक्कत ना है। ए, यहाँ हो। का बप्पा? ला दवइया? हाँ, लाइन। का बताइन डॉक्टर? बताइन का है, दवाई ववाई देहेन, कहिन कि कामयाब होइ जाबो। कामयाब होइ ना जाबो। हाँ। हमार कहा मानो तो अपनो जाँच वाँच करवाइ ली। हमहू खरती दीनी दवाई। तू खरती दीनी? हाँ। हाँ, तो हमरे कहे के मतलब यह है कि आपन जाँच वाँच करवाइ लियो, अगर ना आराम होत है तो कहूँ लगहर सगहर दिखाइ लियो। अरे ठीक है बप्पा, लगहर के चक्कर में तुहूँ परत हो। परित ना है, 3 साल से हम देखत देखत गयन है कचाई भैया, और दुनिया की ताम झामड़ा हमरे मूड़े पहिया जानत हो, गाँव भर तांडव किहा रहत है, रस्ता निकरित है तो चलइ नाहीं देत। जानित है गाँव वाले तो हरामी होते हैं सारे। हाँ। हमहू से कहत है, लेकिन कौनो मेर सबर करित है, जब तक भगवान ना आए देते तब तक तुहूँ सबर करो। सबर करी, उ तो ठीक है, कुल बोली मारत है भैया। समझित है हम बात के, हाँ बोली मारत है। दवाई हम्मे दीन ही, और उन्हों के यहाँ दवाई दीन ही, अब सी करा जात है और दूसरे डॉक्टर के अब सी दिखाएन है। ठीक है, तो कौनो दिक्कत ना है, जाओ अंदर खाना वाना खाओ। ए भाभी। का हुए? एक ठो चीज मांगी, देबो? अरे बताओ, कौन चीज हुए? देबो कि नाहीं? अरे बोलबू। हमें भतीजा चाही। अरे दादा, तो होइ जाई तब खिलाई और का। होइ ना जाई। हाँ। कइ लियो। अरे ठीक है, ऐसा दाल भात हुआ कि तुरंत कइ लिया है। भैया के नहीं लटावत हो का? नहीं तो तू लटावत हो। तू अपने भैया के लगा लेटत रही हो? अरे तू कैसे बतिये कहत हो मने? हमें लागत है कि तो तू लेटावत ना रही हो कि तो मैं लेटत ना है। अब ऐसन ना कहो, ठीक है जिलेबी? भाभी। हाँ? हमें दो चीज चाहिए। अरे कवन कवन चीज बा, तू अकेले हयो तो चाहे जौन मांगो दिया। अच्छा, ओका कुल छोड़ो, हमरे आदमी को का देबो? वाह लियो, बियाह भइबे नहीं कि आदमी के पहले व्यवस्था बनाई लियो। अरे ओकरे पहले होइ जाए तो हमरे। हाँ तो अच्छा है। लेकिन तो हमें कंगन दे दियो भाभी। हाँ, हाँ, ठीक है, ले लिहू तू कंगन में ले लिहू और का। और सदिया में का देबो? अरे दादा, होए दियो सदिया, जौन आजकल चलत है सब दियब तुहैं। हम दू ठो गाना याद करे हैं। बताओ। भोजपुरी हुए लेकिन तो। अरे तो वो सब गाना ना याद करो, सोहर याद कर लियो, ठीक है? खुशखबरी जल्दी मिले वाला है। ठीक है। हाँ, ठीक है। तब गायु अपन धूम मचायु, नाचू गायु, ठीक है? हाँ। हाँ, ठीक है। ठीक, हम जाइत है। ठीक है, ठीक। काका, पाए लागी। खुश रहो भैया। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहे हो? हमरे भाभी के लड़का भया, लियो मिठाई खाओ। अच्छा, अच्छा, बहुत खुशी वाली बात है बाबू। हमरे सबके यहाँ हुआ थे तो खाए लियो, तू तो कब्बो खवइबो ना। बोली मार दियो यार। बोली ना, सही बताई थे। चली थे काका, हमें गाँव में और बांटे के सबके यहाँ। ठीक है, ठीक, बांट लियो भैया। एक ठो मिठाई का खवइहैं, गाँव भरे में हमार गंधवाए देहैं कि हाँ, उनके यहाँ तो कब्बो खाए के ना मिली। अब का बताई, गाँव गढ़ी में ना रहते हो ना, तब मुँहे पे ही मिठाई बहाए देत तोहरे। लेकिन चलो, आवे दो एक जने हमरे हरमी, वो पता नाहीं कहाँ है। ओ खदेरुआ, खदेरुआ। का बप्पा? ई बताओ हमें कि जहाँ दवइया करावे लागे और आप कुछ भवा फरक? फरक तो है, लेकिन अबे पूछे ना, ज्यादा टाइम होइगा। पूछो ना? हाँ। एक मिठाई या देखो, मुदिरवा के लड़का भय, ठीक है, लाए हाथे में पकड़ाए के और चार बात सुनाइस, बोली मार के गवा है, बोली एक पीस मिठाई खरती। तब का कह सकित है हम, बोली मार के गा है? का कह सकत हो? अब का बताई बच्चा, अगर अखियल ना होते हो ना तो तुका हम काट डारी। गाँव भर में खाली हमें बेइज्जत के, हाँ बेइज्जत, एक ठो मिठाई दे के गवा है 5 रुपया के, और इलाका भर में गंधवाई कि उनके यहाँ तो मिठाई दे के आन है। पूछ के हम बताई थे, परेशान ना हो। हाँ तब जाओ, ताकत का खोपड़ी खराब किया, पूछ के बताई थे। ए। का? काफी टाइम होइगा, तुमसे हम पूछबो नाहीं किहन। का नहीं पूछो? जौन दवइया खात ही, कुछ फायदा करत है? अरे, तुम्हें तो बताओ, भुलाए गइन, खुशखबरी है। अच्छा। हाँ। तो बप्पा से बताई दी? हाँ, बप्पा से बताओ। जाओ कह दो कि अब ताना बोली नाहीं सहक है, ठीक है? जाओ खुशखबरी दियो बप्पा का, बाबा बने वाला है। तो ठीक है। हाँ। हे बप्पा। का हो? खुशखबरी है। का बात करत? तू बाबा बने वाले। अरे वाह, का बात है रे दोस्त, हमार नाव पूरे गाँव भरे में रोशन कर देबो दोस्त। अब कौनो सार के मुँह में 32 दांत ना है जाए, हमें बोली मार के जाई, ठीक है? अब बताई दियो कि हमरे मैया। अरे अब तू छोड़ो, अब जे मेर आई के बोली मारे ना, ये डंडा मुँह में पेल देब सार लोग के। और गाँव भरे में अब्बे तो का बताई थे दोस्त, अब्बे तहलका मच जाई। अब्बे देखो गाँव भरे में हम नाच नाच बताई थे सबसे। ठीक है बप्पा, हम जाई थे कुछ हाँ, ठीक ठीक, जाओ, अब बिंदास रहो, अब कुछ ना कहबे। अब हमहू के बोले के मौका मिला है भैया, अब आवे जेकरे 32 दांत हुए मुँह मा। भाभी। का हो बहिनी? ई का झाड़ू वाड़ू लगावत हूँ, 10 दिन के बाद है। तब का करी, कहन लाओ लगाए ली, कुल गंदा भय रहा। तो हम लगौतन ना अबे तो। अच्छा ठीक है, हम नाई लगाई। आज से तू लगाओ ना। हाँ ठीक है, ठीक। बैठो, चलो। ठीक। 10-15 दिन के बाद हियाँ कमाई करा करिया हमेशा। चलो घर में आए। हाँ ठीक। ड्राइवर बाबू, आराम से चलेउ। हाँ हाँ चटनी काकी, तू परेशान ना हो, बिल्कुल आराम से चले। ठीक। रोक लियो, रोक लियो, अभी उतर लिया जाए। अच्छा अच्छा। काकी। हाँ। गेटवा हम खोली थे, उतारो। ठीक ठीक बच्चा, खोलो। आओ। चलो बच्चा, आराम से चलो। जलेबी, आराम से। हथवा पकड़ लियो भैया। आओ आओ। देखो काकी, आराम से आओ। ले चलो घर में, हम गेटवा बंद करके आई थे। ठीक ठीक, आराम से बच्चा, आराम से। ड्राइवर साहब, इधर ही आवा जाए। हाँ हाँ, आई थे बाबू। पैसा वैसा दे दी भाई, तुम बहुत मेहनत कियो है। अब बाबू, पैसा तो चाहबे करी भाई, इतना खुशी की बात है तो पैसा तो लेबे करब। अरे, 400-500 रुपया हम एक्स्ट्रा दियब, हमको बहुत खुशी है। अरे ठीक। बताओ, नंबरवा बताओ। यह लियो, स्कैनर लियो, का करबो नंबर उम्बर बाबू? कितना भवा बताओ? अब देखो, बस 1200 दुनिया से लीन जात है, अब जौन तुम्हें एक्स्ट्रा देखो भाई, हमार मिठाई का एक्स्ट्रा दे दियो। 2000 लियो हमसे, 2000 लियो भाई, बहुत खुशी है। चलो भैया, तो अब हमसे ज्यादा खुशी हमरे बप्पा क होई, अब जान पावे बतिया खाली बस। तो वो कहाँ है? घरे है, गए ना रहा सथवा में यहाँ। अच्छा अच्छा, डाल दो नाती बाबू। पाइन ही भाई। अब वो होते मौके पे यहाँ तो अब्बे तुमका 400-500 अपने तरफ से दे देते। तो कहा तो भेटाई ली। ओहो ड्राइवर बाबू, कितना टाइम तक रुको हुए, पता नहीं कहाँ गए हुए। अच्छा अच्छा, तो तू डाल दियो। लेव, 2000 का। हाँ भैया, ठीक। अब चली थे, हैं? ठीक ठीक। गड़िया इसे आराम से बैक कर ली हो। ठीक ठीक, हम कह लिया, तू जाओ, अपन देखो घर परिवार भैया। ई कुल बड़ा गाड़ी के चक्का बना है, लागत है आए गे दादा। अरे चली देखी का भवा। हाँ हाँ, आई थे, और कुछ इंतजाम कइ दी। अरे खदेरुआ, का भवा? पाए लगी बप्पा। खुश रहो, खुश रहो। अरे नाती पाए। अरे दोस्त, मजा आइ गा गाँव भरे में, अब तो का बताई थे दोस्त, डंका पिटवाए दिया, बड़ा मजा आइ गा दोस्त। अरे बप्पा, हम जाना नहीं कि तू बहुत खुश होबो। अरे अब का बताई, देख ली। हाँ हाँ, देख लियो, देख लियो, लेकिन कहाँ मन जाबो भाई? ना, ना जाए पाबो, है तो दिक्कत है। तो फोटो खींच के दिखाई देबे। हाँ, हाँ, दिखाई दियो। एक काम करो, हाँ। हम गोला वोला पहले न मंगा लिया ना दोस्त। अच्छा। अब सबसे पहले ओका सारे के बुलाओ, का नाम है? चार्जरवा? चार्जरवा और मुदिरवा आए रहा सथवा में। हाँ, तो जितना जने हियाँ आवत रहे बोली मारे ना, हाँ। सबका बुलाओ सारन का, और ओका चार्जरवा के बुला, कह दे कि गोला ले जाए दागे तो उन्हीं सार से गोला दगवाओ। तो हम चाहत रहे कुल सुअट उअट और कुल लावे। तो सुअट सोठौरा जितना खाए पिए वाला रहे, कमी तनिको ना कियो, सब लेके आओ, लेकिन सबसे पहले गोला दगवाओ। तो जाई बलाए लाई उन्हें सार का। बलाए के लाओ, हम दुआरा बैठी थे, अबहिन तो ठिकाई गांव भर जितना जने मजा ली ना, अब हम उनसे पूछब कि भैया आप बतवाओ, हमरे लड़का में दम है। पनिया डालो रहा दियो हो। एकदम पनिया नहीं डाले, कोई रहो खाली बात। ए मुदीर, बंद करो यार। का भा? बप्पा हमरे बलाए नहीं, कौनो काम है तोरे दुनो जन से। तोहरे बप्पा कौन काम हमरे से? अरे तत्काल में बलाए नहीं, देखो भैया कौनो काम है। का भा, बीमार उमार है? बीमार ना है, चलो बताइए, आओ। हाँ, चलो, आओ, आओ, देखा छोड़ जाओ। देगा। बड़ा टाइम लगाए दीन हो, आए तो गे। यह दे चार्जर आए गे मुदीर। भैया खूब मजा लिहो रहा तोहरे सब 5 रुपए की मिठाई खवाए के ना। हाँ। आए, अब हमरे घरे भवा, अब तुहूँ मिठाई खवाए, ठीक है, जूता मारा, जूता लियो तो भर गोला दागी आओ बाबू, तो इनके साथे जाओ ना, गोला लेके घरे भाग जाए, या लियो माचिस। दागो गोला, अब मिठाई खवाए तू का भैया? तो इतना खुशी है तो मनई राख लो, काहे हमरे भाई कहा तू जाओ गोला दगाओ? अरे यार ससुर नहीं का हमसे घूम घूम के मजा लियत रहा हो। अरे मुदीर, हमरा सबके समय लौटा, चलो दाग देबा, का होई जाए यार, गाँव वाली बात है, चलो। जाने ना रहन कि ये कहते कि काम है बप्पा हमार भला, ई जानते ना तो हम अइबे ना करते, ताना मारे वाला। अरे काम है, होई, चलो। तो अरे मारियो तब हमें ना आए तकलीफ भवा, हम कहन तब बहुत बुरा लाग गवा है, इच्छा तो आजकल के बिटिया। लियो, जब काका कह दीन ही तो आप दगाइन दीत है। देखे संभार के। अरे तू टेंशन ना लियो हो। लगाओ भैया, लगाओ। काका के दिला पे आवाजिया सुनाई दे, इतना तेज दगी। भाग, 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 भाग। दग्गा, दग्गा। अब वहीं रह जाइए लोग। आओ, आओ। दग्गा भैया। हाँ, हाँ, दग्गा। सुनो ना है? अरे सुनेन, सुनेन। तू कहे रहा जाए दगा का ना, तो हम कहन पटीदारी वाला फर्ज निभाए दी, करेजवा तक तोहरे सुनान होई। हाँ, हाँ, सुनान भैया, आखिर कौने दिने काम आइबो हो, गोलाई वाला दागे लायक तोहरे सब भैयो। काहे हमार मिठाई नहीं खवाइबो का? बरही के दिने सब कुछ खवाई भैया, उससे पहले कौनो चीज का आशा ना रखे हो। और सुन खदेरुआ। हाँ। नाच बुक कराओ, नाच। नाच? हाँ। तो वह पचगयो वाला कराई नौटंकी? उन्हें का ना हो, उनके सालिकराम यादव वाला बुक कराओ। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे नौ सारन का बुलाए रहे, हरदम पीछे लगाए रहे, ठीक है? इम खाए पाए जे हैं। बर व्यवस्था देखे चला आए भैया, आए। ठीक। जाओ अब बाबू, जाओ घरे जाओ, बरही के दिने बुलाए, मिठाई उठाई खवाए। गाओ बहनी, काव लेट किहा हो? हम ही गई? तब? कि खदेरुआ अपने जिद पे अड़ा रहि गए, और बुढ़वा के मोछिया खड़ा होई गए, सभे सुन ला। अरे बुढ़वा के मोछिया खड़ा रहि गए, सभे अरे चुप रहो दादा, हियाँ गारी गायक नाय बुलाएन है, सोहर गायक बुलाएन है। अरे भैया देखो, हमरे गरिया आवत है, कहा वो है गाय ना तो चली गई। ई के के मेहरारू है रे खदेरुआ? छेदी का है? हाँ, एकरे बतिये से हमें पता लाग रहा कि इतना हरामी मेहरारू खाली छेदी। ओहो, काकी तू चालू करो। सोहर गाओ, सोहर गाओ भौजाई, सोहर गाओ। ठीक है, ठीक, सुनो। बप्पा ना हो तो ही गाय के सुनाई दो कुछ। ना, गावत ही भौजाई बहुत बढ़िया, सुनो, सुनो, सुनो। हाँ, हाँ, गाओ, गाओ। अरे बैरन चलै पुरवैया मैं का करूं, बैरन चलै पुरवैया मैं का करूं। बप्पा का अपना कह दो, नाच मिला निरदैया मैं का करूं। भौजी कहती नाच। सैया मिला निरदैया मैं का करूं। अरे रुकी रहो बहिनी, का जानी का हुआ तू कचर कचर मारे ही। अरे बुढ़वा पूरे गांव में एहन करकत के दी थी नाच दे थोड़े का भाई। ननदौ मिला निरदैया मैं का करूं, खदरुआ मिला निरदैया मैं का करूं। अरे काकी फिर तू वहीं चली गई, सोहर तर्ज पे आवो। अरे सोहरवा हुए रुका रहा, कुछ गुटखा पानी लाए हो बाबू? अरे व्यवस्था किहा हन काकी, परेशान ना हो, तू गनवा गाए रहो बस। नाई गटैया तनी बाजत रहा। समझित है हम। हे बप्पा, का हो? कुछ याद हो तो तुहू गाई दियो। अब मेहरान के बीच में हम बैठ के गाई? अरे यार, तब का बा? अरे मुंगली, ए माई मुंगली, करिया के पिरवा से मुंगली। ए भौजाई, का हो? तोहरे गाय एक्को जनी पुरियाए ना आए पावत ही। नवा जमाना गाना गाओ, नवा जमाना वाला। नवा जमाना वाला? हाँ। तो तू ही गाय दे बुढ़ऊ। गाओ, गाओ। गाई? हाँ। रामा उठला कमरिया मा पीरा दरदा दूना बाढ़ई, दरदा दूना बाढ़ई हो। हाँ, बहुत बढ़िया गाना ये रहा है। छेदी क मेहरुआ नाहीं गावत। क्या वह कुल नाहीं पुरियाई पाओ, तू ही पुरियाई दियो। अरे हम पुरियाई ना, हम गाए तब अकेले गाए, पीछे गावे कोई गायो। नाही, हम गाई तो पिछवा पुरवाई लियो। ऊ हमरे बस के ना है, मेहरुआ मेर। हाँ, तो बुढ़ऊ तू ही गाओ। हाँ, तू ही गाओ, हमरे बैठी हैं, चलो। ये तो छेदी क मेहरुआ जैसे छरछरान रहा थी हरदम। अरे अब तू बप्पा गौते हो ना, जानत हो तमाम सोहर गुनगुनावा करत हो। गाओ, हमरे पीछे पीछे गाओ, आगे हम गाइत। गाओ। ठीक है। ओ ननदी कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है, ननदी कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है। ननदी कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है। ओ प्यारा है ननदी प्यारा है, प्यारा है ननदी प्यारा है, ननदी कजरा, हाय कजरा, ओ ननदी कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है। बस करो बुढ़ऊ, लाओ कुछ मिठाई उठाई। या तो बैठी सत्यार चौतरा निहायत, खाली मिठाई चाही। हे बहिनी, चुप रहो, गावे दियो बुढ़वा, नीक तो गावत है। आ गाना वाना छोड़ा पहले मुँह। अरे भौजाई, तू तो खाही पे यहाँ गिरी हो, चार सोहर सुनाओ ही कम से कम। मिठाई है बतौरे चली ना आई नहीं यहाँ। हाँ, यही करे आई। हे अरे मिठाई खाए मिली, परेशान ना हो, पहले गाओ। गाओ, गाओ बुढ़ऊ, तू ही गाओ। और गाइए गवा? हाँ, गाओ। अच्छा, हमरा लाला के नरम बा हथवा। हमरे लाला के नरम बा हथवा। हाँ, हमरे लाला के नरम बा हथवा। ओ ननदी गुजहा, हाय गुजहा, ननदी गुजहा पहनायो संभार ललन बड़ा प्यारा है। ननदी गुजहा पहिनायो संभार ललना बड़ा प्यारा है। ए प्यारा है ननदी प्यारा है, प्यारा है ननदी प्यारा है, ननदी कजरा, हाय कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है, ननदी कजरा लगायो संभार ललन बड़ा प्यारा है। अब ये सब गाना में मजा आवत है। या देखो, आई चौतरा जनी बैठी, इतना जनी बस आराम से मिठाई चाही। हे भैया, और अगवा बढ़वाओ कुछ कार्यक्रम, नाहीं तो हमार लड़का रोत होई। बनमा भये हैं भैया, बढ़वाओ अगवा कमवा। भैया, जाए तलवा ले आओ सिनुरा। हाँ, हाँ, ले आओ, अपन तू कार्यक्रम आगे किहा रहा। तू गा भौजाई, हम खाड़े बना में पछिताई, लव कुश बन मा भये। ओ सीता रही ठाढ़े पछताई, लव कुश बन मा भये। सीता खाड़े बना में पछिताई, लव कुश बन मा भये। ओ सीता रही ठाढ़े पछिताई, लव कुश बन मा भये। बन मा भये हैं, बन मा भये हैं, सीता ठाड़ी बना में पछिताई, लव कुश बन मा भये। सीता ठाढ़े रही पछिताई, लव कुश बन मा भये। फिर बना में ससुर मोरे होते, वही रे बना में ससुर मोरे होते। लेते नौनिया बुलाए। गाओ, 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 गाओ। लेते नौनिया बुलाए। लव कुश बन मा भये, ठाढ़ सीता बन में पछिताई, लव कुश बन मा भये। ए खदेरू, मिठाई लाओ बाँटो अब। अरे रुक जाओ, आशीर्वाद लड़को के देवाई दी। हे बहिनी, भौजी के यहाँ भेज दे, लड़को का आशीर्वाद लेवाई लिए। तू ही चला जा, यक्के दरपा खुंटा बैठा हो। चुप रहो बहिनी, छोड़ो ओका। जुग जुग जियइ तोर लालनवा अमर भये सोहर, अमर भये सोहर हो। खुश रहो बच्चा, खुश रहो। हम ई वाला सोहरवा नाहीं जानित भौजाई, उ जुग जुग जिए तोर ललनवा, भवनवा के भाग जागल, एका कुल जानित है, तब एका गौती तो पुरियाई। अरे तब गाओ पुरियाओ, बैठा हम पुरियाओ हम। अरे अच्छा, अच्छा। खुश रहो, खुश रहो। हमार गोड़वा। जुग जुग जियइ तोर लालनवा, भवनवा के भाग। जुग जुग जियइ तोर लालनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हो ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आग लागल हो। मांगे ननदिया कंगनवा, काजर के परैया। अरे मांगे ननदिया कंगनवा, काजर के परैया। काजर के परैया हो, काजर के परैया। काजर के परैया हो, काजर के परैया। मांगे ननदिया कंगनवा, काजर के परैया। मांगे ननदिया कंगनवा, काजर के परैया। ओ खदेरू। हाँ। लाओ मिठाई न सबका खवाओ ना, वा देखो औंघाए लागी, पीछे दुई जनी बैठी हैं। अरे ठीक है, वहाँ आती है काकी, थोड़ा ए बहिनी। देती तो ठीक रहा। हाँ, तो काकी। तब नाच देती भौजाई। लड़कवा के यहाँ लइके तनी भन नाच देती हो। लाओ, लाओ, 3 साल पर लड़का आवा है, इतना खुशी है, फूले ना समाई हम। दे दे काकी नचिहैं। लाओ, लाओ। नाचो अब भौजाई, नाचो। रुक जाओ, खिलाई ली। आयो, बहुत दिन बाद आयो, लेकिन सुंदर आयो, सुशील आयो। ओहो, ओहो, मुआ, मुआ। ना रो, ना रो। अब नाचो, नाचो। अरे रुका रहो। आराम से। रुक जाओ। बड़का ना हुए, पियाई जो। पियाई दे तो का भय, हमरो नाती हुए। ना रो, ना रो लाला, ना रो, ना रो। अब नाचो भौजाई, हम गाई। गाओ, गाओ। लिहले जनम आज ललना बधैया घरे बाजेला हो, ललना मांगल होखेला अंगनवा दुअरवा। का हंसत बहिनी? सोहर हो। लिहले जनम आज ललना बधैया। उठ रे, उठ रे, नाच दे। हे बहिनी, उठव, हे उठव, नाच दिया जाए तनिक, तनिक। दुअरवा उठे सोहर हो। ए बप्पा, ए बुढ़ऊ। बाटो, बाटो ना, या देखत हो, छरछरान ही। ना रो, ना रो। मिठाई खरती जरी जात ही। अब बुढ़ऊ तहार मोछे दे रे, खा ले, भूख लाग। रहाई दियो, हमरो लड़का रोवत होई, जाई घरे। 50 रुपया ले लियो। देखो, मैं खुश रहो बच्ची, खुश रहो। ला बड़का मिठाई। ए भाभी, हेलो। पायन हम तू नाचियो रहा। हाँ, हाँ। हेलो काकी, सड़िया ले लो। ये हमरे लिए है? हाँ, हाँ। अरे अब इतना मेहनत शुरू से आखिरी तक की ही है। जुग जुग जियो बच्चा, जुग जुग जियो। काकिन गाना गाइनी और क्यों ना गावा, एक साड़ी हम अपने तरफ से दिया। ठीक, ठीक, हाँ, ठीक। ये तो मलकिन हमरे दई तीन थरे उठाए रही। भगवान करे तोहार घर द्वार भरा रहे। हाँ काकी, ठीक है। अब मिठाइया लेबो, वहाँ काकिर बैठ के बतुआबो। ले आओ, मिठाई ले आओ भाई, मिठाई लेके आओ। वाह, वाह, हम अपने वैसी जहाँ लेटी थे वैसी टांग के आए हैं, मिठाई लेके आओ। अच्छा, अच्छा, ठीक। चलो, और हमारा रख दियो, पहले बटस, पहले खत्म हो जाए। बच्चा, हाँ। लेव लड़को के लिहा रहा हो। लाई जाओ, सब आ गया, लाई। लेव। हले, ए, जलेबी बांटो, मिठाई बांटो। कि बप्पा तू ही बटबो? ना, ना, बांट दे दियो। दियो। और जे जे पंचायत छाटत रहे, उन्हें कायदे खवाए दियो। हेलो। हे बूढ़ो, हम दो मिठाई। चुप रहो ना, डंडवा में हम पेल देब अब। लियो काकी मिठैया, ये छेदी के ज्यादा करत रही, नहीं आओ छाटत रही। लाओ बच्ची। हेलो। अब कटफोरे के पतो इहा बात है। हेलो पप्पा। इनहु खूब मजा लियत। अरे हम काव खाई, अब है सबका खवाओ। होइगा सबका? ए लागे ले लो सब जने। का बताई? खाई लियो, खाई लियो। भगवान करे तोहरे अंगना में फिर से चुन्नू मुन्नू आवे, खेलें, घर भर जाए। अब गांव भरे में आए, एक्को जन के मुंह में 32 दांत ना रह जाए, जाए यहाँ हमरे घर में कौनो बात कही है। अब खाई लियो, खाई लियो, छेना खाई लियो। भैया, हम नाई कहत रहन। अरे, तू का नाई कहन भौजाई? हाँ। या देखो, एक जनी बैठी है अगवा, या। लालटेनो मेहररुआ कहत रही, हम बिल्कुल नाई सब कहन। हम तो यही चाह रहन कि रोज भगवान करे आई जाए बच्चा। वाह, उनहु दोनों जनी न्याव छाटत रही, वहाँ पिछवा बैठी। अरे, यहाँ यही वैसे। अरे, ये सब इतना सुनाई डारिन कि इनके जिंदगी में लड़कवे ना होई, बताओ हम लड़के पैदा करे। ए, रहे दे, खदरुआ। हाँ? रहे दे, ना कहो अभी ना सब। कही? द्वारे पर ज्यादा बेइज्जत ना करे के चाही, नाक पूछ होई तो ना कही है अब। रहे दे भैया, ताला लागिन गवा। का हुआ, कहा दे जवन कहा थी। ठीक है काकी, ठीक। चलो जाओ अंदर सबे पानी वानी पी लियो, और ओकरे बाद में हाँ जाओ अपने अपने घरे। अगलवा में नला है, वही पनिया पी लियो। अच्छा, अच्छा, ठीक। तब भैया मिठाई उठाई खायन और खानो खायन ना, बढ़िया खाना बना। कहाँ से लाए रहो बबर्चिया? यही बगलिया पुरौआ पैकी तो रहे। अच्छा, अच्छा, नचियो अच्छा है? हाँ, हाँ, दक्षिण टोलवा होत है। हाँ, काहे ना होई भाई, इतना दिन पर लड़का आवा है। नाच देख लियो काकी रात भर। बिल्कुल, बिल्कुल, नाती पाए हैं तो मने हम चूके वाली हैं। चलो। हे, चलो बहिनी, हे बहिनी, चलो। वो घुटवा में रहबो, तोहरे से हम मेहरारू हुआ रही कि देखियो भौजाई आए के नाच, बहुत बढ़िया ना कंपनी है। ठीक, ठीक। कौन कंपनी है भैया? अरे काकी, सालिकराम यादव आवत हैं। हाय रे हमार मरी मैया, उन्हें तो हम जानित है, बहुत नीक बिरहा गावत हैं पूर्वी। और हम रात भर ना हिलब वैसे। हाँ, तो तू ही सबका खत्ती तो बनवाए है। नाय, नाय, हम अइबे, हम हाँ, बहुत हाँ, खुशी आए है। देखो, आयो, पहुँचो, हमरे ऊपर पहुँचित है। हाँ, ठीक है, तो एक ठो छोटा सा रिक्वेस्ट रहा, असकिया धरे रहते, रतिया ना कटी। अरे, हो जाए व्यवस्था, ओकर दिक्कत ना है, लाए दे दो खदेरू। ठीक है बप्पा, ठीक। ठीक है, अच्छा, चलित है। ठीक।